भैया हो, हमार गाना पूनम बच्ची चोरी कइके लइ जाती हैं और गावत ना है ना भाई, हम अपने चैनल पे अपने गवाए लेती हैं, लेकिन ठीक बा, कौनो बात ना है ना, इनके गाय देता ही। तो आप सब इनके चैनल का सपोर्ट करिए, पूनम अवधी गीत। अवधी गीत इनके चैनल का नाम है। आप लोग इनके चैनल को ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिएगा। और एक बहुत प्यारा सा चुटकुला गीत हम सुनाने जा रहे हैं। इस गीत को ज़्यादा से ज़्यादा वायरल कीजिएगा और इनके चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिएगा। वीडियो को लाइक, शेयर, चैनल सब्सक्राइब जरूर कीजिएगा। भैया, वही इज्जतिया बचाए ला, तीसरा चैनल आज चौथा खोले हैं, कम से कम अबकी तो इनके सपोर्ट कर दे जा सब ही। तो हाथ जोड़ के निवेदन है, आप लोग इनके चैनल का ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। हमें गीत सुनाई तई, बहुत प्यारा गीत है, सुनत जाए। गीत कैसे ला कमेंट करके कहना है। अरे ताला में घूम रही चाबी, कि ताला में घूम रही चाबी, हमार दिला देवर पे राजी। ताला में घूम रही चाबी, हमार दिला देवर पे राजी। सासू से राजी, ससुर जी से राजी, सासू से राजी, ससुर जी से राजी। अरे पियवा से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। ससुर पियवा से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। ताला मा घूम रही चाबी, हमार दिला देवर पे राजी। ताला में घूम रही चाबी, हमार दिल देवर पे राजी। जेठवा से राजी, जेठनिया से राजी, जेठवा से राजी, जेठनिया से राजी। अरे पियवा से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। पियवा से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। ताला मा घूम रही चाबी, हमार दिला देवर पे राजी। देवर पे राजी हो, देवर पे राजी। ताला मा घूम रही चाबी, हमार दिल देवर पे राजी। देवरा से राजी, ननदियउ से राजी, देवरा से राजी, ननदियउ से राजी। अरे स्वामी जी से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। पियवा से होई गई नाराजी, हमार दिला देवर से राजी। सैया से होई गई नाराजी, हमार दिला देवर पे राजी। ताला मा घुमई लाग चाबी, हमार दिला देवर पे राजी। तो भैया हो, गीत कैसे लाग कमेंट कर जाई। बहुत प्यारा गीत है, बहुत प्यारा सा चैनल है, आप लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। हमार आप सभी से यही प्रार्थना बा, हमरे प्रार्थना का स्वीकार कर जाइए, अर्जी स्वीकार करी दुर्गा माई के, भोले बाबा के सब। सुलगाए दा भैया, सब भाई धूप लाए के अगरबत्ती के कपूर। इतना अगर कहे के बावजूद हमरे नाक कटे के लिहाज होए तुम्हें सबका, तो सपोर्ट जरूर कर दे जाए इनके। और ये गीतिया का तनी वायरल कर दई हैं, चैनलों को सपोर्ट कर दई हैं, यूट्यूब वाले ज़्यादा इस कर दई हैं, उनसे तो हाथ जोड़ के निवेदन करते ही। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद सबका सपोर्ट करे खातिर।